ठीक है। एक नाते कहे तू राज हमारे घर जी ना आवा करा, जी ना आवा करा। हाँ, हाँ जीजा, आवत हा? कहाँ पहुँचा हा जीजा? अरे जीजा, आवा जल्दी आवा, तोहई बैठ के अगोरत हई हम जीजा, बहुत जल्दी आवा। अच्छा, ई बतावा, कुछ लियावत हा कि ना हमें बिदा? हाँ, अरे जीजा, तब तो तू बहुत निक हा। हमरे जीजा अस केहू जीजा ही नहीं है जीजा। हाँ, बहुत जल्दी, एकदम जल्दी से आवा। अरे सार, फिर आवे के प्लानिंग करत हौ का? अगली बारी आ रहा है, एकदम सारू पान नोच के रहा सरवा, फिर आवत हौ, उनका बतावत हौ। हाँ, अरे आवा जीजा, आवा जीजा, आज तो बहुत मजा आए जीजा हमारा यहाँ। हाँ, हाँ जीजा, हाँ, हाँ। के हो रे? ऐ, के हो? जीजा है हमार। अरे, सरवा, जीजा, जीजा, जीजा। मन करत ना, और ना सरवा के ना फांस खिया के ना टांग दे ऊपर। करे उ सार साल भर में कई दाई आवत है ये। तो तू हमरे जीजा से काहे के इतना जरत है? आवत है तो का आपत्ति है तुम्हें? एक बात करती हाँ? हमार जीजा है ना? हाँ जीजा, हाँ जीजा, तू आवा। हाँ जीजा, हाँ जीजा, नाही जीजा, हम छेना ना खाई जीजा। बेली चावल ना। पहले। हाँ, हाँ जीजा, बेली चावल ही मिर्ची लेता। हाँ, हाँ, रखा, रखा, हाँ। अच्छा बताओ, उनके काम धंधा नहीं बे? देखा तू हा संकहा, हमरे जीजा के तू भला बुरा झूठे कहा था, जाना? हमार जीजा हन भाई, तनकी देख देन त का भा? हम संकहा ना है, न सारो काना है, न लूला है, न लंगड़ा है, तिरछा नजर वाला है, तब कैसा बेड़े ताकत है, जब आवत तैं देखत है। तू शंका के मारे एकदम मरत है, काहे के मतलब तू चाहत है कि हमार जीजा यहाँ आइबे न करे, हमार जीजा लेकिन हाँ, हाँ, हम चाहत ही ना, हाँ, हमार जीजा, हमार जीजा आवत है, आवत है, हमार जीजा आवत है, तो देखी कहाँ पहुँचा, हमार जीजा आवत है, का लखा था, जाता हूँ दुकानिया पर, तनी बर्फी लेता होता, जीजा पानी देवे के, जा जल्दी लेता जा, जा। जीजा पानी दे, पानी और ना, ना, सार को घंटा दो, घंटा, पानी आएगी सर, ना, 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 ना। अच्छा, हमार जीजा आवत हन, तू पानी नहीं घंटा करता, तोहरा रिश्तेदार है, हम कहा पानी नहीं घंटा। अच्छा, अच्छा, चदरवा कहाँ तो लिया बिछाई दे, जा। अगर चदरा जहाँ छुए आते हैं, हमार तो जान ली बिगाड़ हो जाए बहुत जबर। तब का हमार जीजा वैसे बैठे, हम बिछाई, हम बिछाई, जा तू मिठाई लेकर, जा मिठाई लेता होता, जा, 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 वो बर्फी लेता। मिठाई उन्होंने 1 घंटा जब कहा थी, बट कह दे चुमार का अपन वैसे हो गया। हम लिए बिछाई, हमार जीजा आवत है, आवत है हमार जीजा, हम जाते चदरा लिए बिछाई। अगर हमार चदरा जहाँ छुई, समझ लिया, फट पर ना, पाडुआ में आज कंबल निकाल देते दे दो। नहीं, हटा, हम बिछाई, हम बिछाई, नहीं का चदरा बिछाई। बिछाई ना चाहे दे। नहीं, हम बिछाई। हम देखा बिछा, देखा, हमार जीजा जब आवत है, तब तू नौटंकी करत है। देखा, ई ठीक ना करत है। देखा, ई ठीक ना हमार माई ना नियरो से लेके आ रही, समझी ना, तो अपने नगरे से ना लेके आ रही, अपन अरे ना, हमार जीजा बैठी ले थी। उठा ए, सारू बारू सारे खटा हम ना दे, हम दे, हम ना, हम ना। अरे आवत है, उठा, उठा नहीं, हम उलट देब खटिया, उठा। उलट के दिखावा। हाँ, हम उलट देब, देखा, हम उलट देब। बोझन जाई नदी तीरा गिरबू। जीजा, देखा सीधे से कहा था, उठ जा, हमार जीजा कहाँ बैठी है? टेढ़े से कहा थी, हम उठबे ना करब ना, हाँ। ना उठबे, हम उलट देब, जाना ही ना। अरे, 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 अरे। हमार जीजा कहाँ बैठी है? हमार जीजा, आइए, बैठो। जय राम साढ़ू। जय राम साढ़ू। ई साढ़ू गाड़ू पतन कहाँ से आएगी, सारे एकदम। बैठे थे। बैठे, बैठे, चाय, पानी लेके आवत है, बैठा। अरे पानी जिन लेवावा, बैठा, कुछ हाल चाल हो। अरे पियास लाग हो जीजा, पानी लेके आई। बैठा, बैठा, बैठा। पानी ना पीबे जीजा? तब बैठे? नहीं, पानी पियास थोड़ी लगे। नहीं, पानी ना पीहे। क्या करन पानी ले जा? पानी ना पीहे। कैसे ना पीहे पानी? जबरी पिया। लगे जिन बैठ, इनके लगे जिन बैठ, जो पानी लेकर। तब बैठा साढ़ू। अरे बैठे ही है भाई तू यार। का भल साढ़ू? आदमी है, जानवर उनवर है यार, साढ़ू कुछ समझ हमरे आवत जात नाई तनको। अरे साढ़ू, बैठा, कुछ हाल चाल हो। बैठब ना यार, बात हमरे तनको समझ ना। अच्छा बता, तू यार परसों हियाँ गया, फिर आज का करे चला? अरे साढ़ू, आ ले यहीं पड़ोसवा में काम रहा लिखे, हम कहे चला घूमल आई। तो पड़ोसन से पड़ोसन काहे ना चला गया? दा तोहार भलवा बैल। अरे हम पड़ोसवा आए तो इतने दूर के पर घरा हवा। अरे यार पड़ोसवा आया, पड़ोसवा 1 किलोमीटर है, 1 किलोमीटर का करे यार तू वहीं से ना चला जाए तो है। तू तो यार साढ़ू। साढ़ू बहुत बड़ा गाड़ू होत है न यार, बतिया तू ही ना समझत है, हमार परेशानी समझा कर, हम शादीशुदा है। तो हम कौन सा रड़ुआ है यार। भाई तू हमार जिंदगी एकदम खराब कई ना है। ए साढ़ू, तू तो झूठे परेशान है। अरे हाल चाल लेवे तनी आई जाइला। इहे त बतिये तू आई जाला यार। ना, उससे हमें बहुत दुखी ना यार, खुश रही यार। तोहरे नाते थोड़ी आए। अरे, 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 बच्ची, कब आए? बाबू, पालगी। हाँ, खुश रहा, खुश रहा। कब आया है? बस अब अहिए चल रहे, आउते ही। अब अहिए, का लिया है? नल्ली लिया रहे तो हम। नल्ली? हाँ। अरे बाबू, तो हम नल्ली लिया। देखी। देखा। अरे, सही कहा था नल्ली। का लगा रे? जा सारे मुर्गा लेके आओ। कैसा राजू तू बाप है, बाप है तो चाहता है मेहरारू, समझा करा यार, आज का समझा कर सारे? अरे यार, आदमी सही ना। आदमी एक नंबर का, मैं नल्ली लेके आओ। अरे बाप रे बाप। जा मुर्गा लेके आ सारे, मारब चार गोजी बाहर, निकालब गोजी ते। हाँ बाबू, ले। हाँ, हाँ, बैठा। और बताओ, हाल चाल का है घरे के? एकदम बाबू, एकदम चकाचक। कवाल नहीं, पड़ोसवा में कहे भेंट कैले सड़ुआइन से, नहीं, नहीं, ठीक मतलब है, ठीक बाबू से भेंट कैले। ठीक करा, चल आवा करा। हम जानते हैं पुरनिया आदमी है। हाँ बाबू, ठीक है। हाँ। और सब बतावा घरे के? एकदम बाबू, सब चकाचक। लड़का बच्चा कैसे हैं? एकदम सब एकदम मस्त बाटे। चला ठीक है। चला, चल तनी हम देखे आई गोरू, ये था, गोरू ओरू। हाँ, हाँ, गोरू डाले आई। हाँ, जा बाबू, जा, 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 हाँ। देखे आओ, बैठा रहा, मुर्गा हाँ, बैठा, बैठा। सड़ुआइन। का जीजा? अरे, हाँ। कहाँ गए? अरे, गैन मुर्गा आना साड़ू। अच्छा। बाबू गैन कोयर डाले। हाँ। हाँ। पता ना काहे जीजा ना, तू आई जात बहुत गुस्सात हैं। ऐसन लागत हमें मनबे ना करते, सही बात। अरे, उन्हें न माने, माने से कौनो फर्क थोड़ी पड़त। अरे, हम आई न सड़ुआइन। हाँ, सही बात जीजा। भाई जीजा है ना, और का? गुस्सा का करबे करी? तब का? और जीजा, ई बतावा, और सब ठीक बा ना? एकदम मस्त बा। दीदी ठीक बा ना? दीदी ठीक हो? दीदी छोड़ा, दीदी ठीक। ए सड़ुआइन। का जीजा? अरे, तै और नजदीकवा बैठा, अरे, लम्बे बैठा था। अरे, का तोरे कोरवा में बैठ जाई का? बैठी जाबू तब। लेकिन जीजा, अबे देख लेंगे ना, हमारे एकदम जनवा खा जाएंगे जीजा, सही बात। अरे, वो गला मुर्गा है ना, हाँ, काहे परेशान हो तू? हाँ, गला है जीजा, सही बात। अरे, लकलकात हो सड़ुआइन एकदम तू तो। जीजा। और का? अच्छा, ये बतावा, दीदी जानत है ना तू यहाँ आया? अरे, दीदी के नाम का करे ले तू, दीदी जानत है, जानत है। हाँ। और का? अच्छा। ये बताओ पहले। हाँ। त ठीक बा? अच्छा, चली घरे में? का करे घरे में चलबा? आई। आई। एक नाते कहे तू राज हमारे घर जी ना आवा करा, जी ना आवा करा। भाई ये सब घर से। तोहे काहे के इतना जरन होत हमरे जीजा? का भाई साहब? लगवा, लगवा का सट के का करत रहू है? वो पूछत रहे हमार दीदी कैसे बात है वो। दीदी तोहर है नहीं बैठ पूछत है एकदम लगवा। अरे, वो अखिया में चली गेल किरौनी, वो अरे साड़ू, आ तोर ऊपर काल मंडराए थे, समझ गया नहीं तो ये मुर्गा घींच के मारो, बड़ा कहाँ जाओ। ए साड़ू, ए, हद से ज्यादा बोला था तू। हद से ज्यादा ना, अब हद से ज्यादा तो मरबो करब नहीं, हमरे घरे भाग जा, जौन करत हम ना देखे है। तू हमरे जीजा के मरबा? अरे तहू बोले जात है रे, रे मोरे माई। तू हमरे जीजा हट जा, अखिए समना से। देखा सड़ुआ, देखा, देखा, हम ना बोलत। हाँ जीजा, तोहे मारे, तोहे मारे। अरे सरवा, हमरे लगवा सट, काहे मेरे लगवा सट थे? चला जाओ बउका हाथी। देखा, देखा, हमरे जीजा के तू बहुत देख ले सड़ुआइन, देख ले ये। हाँ जीजा, जब तोहे मारे, तोहे मारे, हम ना जानी। हाँ, जब हमरे जीजा हमार बेइज्जती करत है। सारे, तू हमार साड़ी गिरा दे। तोहरे जीजा, साड़ी ना, हाँ जीजा, मार, मार। अरे, ए, ए, हाँ, मार, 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 हाँ, मार, मार जीजा, तो मार, तो मार, तो मार, तो मार, हाँ जीजा, तो मार, तो मार जीजा, तू जब मार, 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 मार जीजा, मार, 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 तू घरे बोलाए के मार करत हा, हाँ? तू हमरे जीजा से हरदम जरत हा। बहुत सही बा, बहुत सही बा। जब अइहे तब तोहारी ये नौटंकी रहत है। अब ओके ना, तोके मारब। आइंदा कहाँ गए रे? कहाँ गए? कहाँ गए? एक आध पैकेट नल्ली और दे, सारे बड़ा बढ़िया राका निकाल लिया ना, फेंक के मिल पाई ना करन। आज बुढ़वा नल्ली सारे तो खत्म कर दे। अरे सारे, ई का हो रे?